ऊपर वाले के नाम पे दे दे, दे दे बाबा दे दे। तू 1 रुपया देगा, बाबा 10 रुपया देगा। अगर 10 देगा तो ऊपर वाला 20 देगा, तू 20 देगा तो 40 देगा, 40 देगा तो 80 देगा, देता ही रहेगा। बाबा, हम देइ वाले नहीं, लेइ वाले हई। बच्चा, तुम्हारी वेशभूषा से ऐसा लग रहा है। अरे संकठा, बिरजू। हाँ साहब। अरे यार, हमारे साली का शादी है। तो का करी साहब, झूठा आरोप लगा के सदिया रुकवाए देई? अरे नहीं, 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 उसको हमने सोने का हार गिफ्ट देने का वादा किया है। तो दिक्कत का है? दिक्कत यही है कि सैलरी में तो हो नहीं पाएगा। अरे तो साहब, परेशानी का है? वादा तोड़ाइन बर किहा जात है, तोड़ देव। अरे नहीं, नहीं, नहीं यार, ससुराल की बात है, इज्जत है, मान मर्यादा है। इज्जत? इज्जत है? हाँ, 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 थोड़ा बहुत है यार। जौने हिसाब से मैडम जी आपके साथे व्यवहार करत हिन, वह हिसाब से तो इज्जत ना होइ चाही। कायदे में बात करो, हाँ, नहीं तो सस्पेंड कर देंगे। हाँ, तो मैडम जी के सब्जी उब्जी के लइके जाई? अरे यार, तुम वहाँ तक इमोशनल मत हो, अकेला ड्यूटी करो, और का। कह रहा हूँ, मुल्ला फंसाओ, मुर्गा फंसाओ, हाँ, चालान काटो, चालान का डर दिखा के पैसा मोटा ऐंठो, हाँ, गाड़ी सीज करने का धमकी दो, मोटा चालान ऐंठो, हाँ, ताकि हम सोने का हार गिफ्ट कर सके, थोड़ा इज्जत रहे। हाँ साहब, 4 दिन से फटही चड्ढी पहिर के आवत है अंदर। हाँ, हमका एक आध ठनी फंसावे तो हमार चड्ढी आ जाए। अरे यार, तुम्हारी तो चड्ढी अंदर है, हाँ, हमारा इज्जत खराब हो रही है। आओ, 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 आओ गजोधर, तुम्हारा इंतजार था। आओ, साइड लगाओ। ए, नीचे उतर। का बोलेव? तमीज से बात करो, तमीज से। हाँ, पुलिस जवन है, जनता का रक्षक है, एक हिसाब से नौकर। हमरे लोग के द्वारा दिए गए टैक्स के पैसे से आप लोगन के वर्दी मिली है, जूता बेल्ट मिली है। हाँ, और गाड़ी में पेट्रोल जौन भराए के होरे होरे घूमते, ये सब मिला है। हाँ, चकाचौंध मिला है जो हम लोगन के वजह से, समझो? तो हमार लोगन के नौकर हो, नौकर हो, हम मालिक है, मालिक से तमीज से बात करो। ऐसा है, अबहीं चार बोंगरा मिलेगा ना, सारा मालिकाना हक दूर हो जाएगा, समझे कि नहीं? ये बताओ, टोपा काहे ना लगायो? टोपा ही का होत बे? अरे, कहे के मतलब आमलेट क्यों नहीं लगाए, आमलेट? अबे, घूस दे के तोहने नौकरी पाए हा का बे? हाँ, पहली बात ये बताओ, तुम लोग हो कौन? मामूली सा हवलदार, हाँ? काहे रोके बे? हाँ? आमलेट नहीं, हेलमेट बोला जात हो का? और हम गाँव में जात ही बिक्की लेके, हाँ? हियाँ तुम लोगन के अधिकार नहीं बा, राइट नहीं बा लाइसेंस चेक करे के, समझो कि नहीं? चाबी निकाल, चाबी निकाल एकर। अगर हमरे गाड़ी की चाबी निकाल ले तो तोहार हम प्राण निकाल ले, बनवारी नाम हमार। हाँ, ई प्राइवेट प्रॉपर्टी है, चाबी निकाले के अधिकार तुम लोगन के नहीं बा, समझो कि नहीं? हाँ, कानूनी के हिसाब से जौन तोहका लोग के चालान काटे के होए, तौन करो, समझो? हाँ। अरे हवलदार, ये का बोल रहा है? साहेब, हमका लोग के कहत बा कि चाबी निकालने का अधिकार नहीं है, अधिकार सिखा रहा है, रूल्स फॉलो करने को बोल रहा है। ऐसा है, अब इसको साले को कानून का पाठ पढ़ाओ तो। हाँ, वही वाला, फार्मूला नंबर 6। ऐसा है, बस चुपचाप 5000 रुपया दे के निकल लो। हाँ, नहीं साहेब अगर गुस्सा गए ना तो इनकाउंटर कर देही, समझो कि नहीं? अबे हेलमेट नहीं पहने, ये तो इनकाउंटर कर देबे। हेलमेट नहीं पहने है, ओकर जौन चालान होए कानूनन तौन करो, समझे कि नहीं? हम कोर्ट में भर देब। कोट और पैजामा में नहीं चलेगा, 5000 दो, नहीं बाइक तुम्हारे सीज कर देंगे। लइ जा, लइ जा, सीज कर दे, कोर्ट से छुड़ाई लेबै। साहेब बहुत ढीठ लागत बा, ऐसा चालान करो जिंदगी भूल जाए। जिंदगी की गाड़ी, हाँ, हाँ, वही गाड़ी में। हे, हे, काहे फोटो खींचा था? चालान काटब और का। हाँ, तुम्हरे गाड़ी में एसआरबी नंबर प्लेट नहीं बा, हेलमेट नहीं बा, इंश्योरेंस है? के कई? गाड़ी का? नहीं। पीयूसी? नहीं। आरसी? वो नहीं बा। डीएल? अरे यार, सब घरे रखा बा, कहाँ से लेके आई? नहीं, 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 लेके आवे की जरूरत नहीं बा, फटाफट चालान कटवाओ। बात बताओ, तू लोग जौन गले में गमछा पहने है, ये तोहरे लोग के नियम में बा? टोपी है? हाँ, तोहरे लोग के तो यूनिफॉर्म बराबर नहीं बा, तोहरे लोग के चालान कटे चाही। ज्यादा जिन बोला, नहीं साहेब अहैं, हाँ, हाथे में ले आए पिस्टल, अबहीं इनकाउंटर कर देही, समझ लेव, हाँ, नहीं तो बस 25-30 हजार रुपया दे के निकल लेव, हाँ। अबे चोरकट, हाँ, वर्दी के भेष में लुटेरा, हाँ, रिश्वतखोर, हाँ, तोहार लोगन नंबर प्लेट कहाँ बा? नेम प्लेट, नेम प्लेट दिखाओ। अबहीं पड़े लागी ना दुई हत्थी, तो इहो समझ लो, नेम प्लेट भुलाई जाबो। बस 25-30 हजार दे के मामला रफा दफा करो, नहीं इतना चालान काट देंगे ना, भरते भरते उम्र बीत जाएगी। हाँ, घर द्वार सब बिक जाएगा। और तो और, ऑन ड्यूटी पुलिस अफसर पर, हाँ, जानलेवा हमला करने के जुर्म में ऐसा केस फाइल कर देंगे ना, बुलडोजर अलग से चल जाएगा। अबे यार, 2500 का तो लूना खरीदा, तू इतना डरवावत है, धमकावत है, हाँ? हाय ले, लेव, रख लेव, जाते हम घरे। साहेब, लागत है अपने साली के शादी में सोने का हार न दे पाउबे। इतना इतना खतरनाक आदमी है यहाँ गाँव में। काम करो, गाँव से चले, हाईवे पे लगाए ड्यूटी। हाँ, वहीं होगा, हाईवे पे कमाई होगा, यहाँ नहीं। ए, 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 का खुसुर फुसुर करता है, हाँ? 1 रुपया ना देबे, गाँव में है, समझो कि नहीं? हाईवे पर नहीं। तोहार लोग का अधिकार नहीं बाटे इतना गाँव में घुस के चालान काटे के। साला लगता है पागल आदमी है, सनकी है, छोड़ो, जाने दो। सुनो, साहब बड़ा दयालु है, तुम पर दया कर दिए, जाओ तुम। हाँ। साहेब दया नाहीं करेन, जबरदस्ती न करे हो तो दयालु न बनते, समझे कि नाहीं? हाँ, अब भाई दूसर कौनो गाड़ी वाला होत ना हाईवे, तो तू लोग लूट लेता। अब लूना में ऐसा बाज गया, ऐसा बाज गया। ऐसा है, आप जाइए। फोटो डिलीट कर, फोटो डिलीट कर, नहीं तो फिर। अरे डिलीट कर देंगे, जाइए। ठीक है, जात ही, लेकिन फोटो डिलीट कर दियो। अरे साहब, बहुत खतरनाक आदमी से मुलाकात हुई आज। ऊपर वाले के नाम पे दे दे, दे दे बाबा, दे दे। तू 1 रुपया देगा, बाबा 10 रुपया देगा। अगर 10 देगा तो ऊपर वाला 20 देगा, तू 20 देगा तो 40 देगा, 40 देगा तो 80 देगा, देता ही रहेगा। बाबा, हम दे वाले नहीं, ले वाले हैं। बच्चा, तुम्हारी वेशभूषा से ऐसा लग रहा है तुम पुलिस में हो। अरे हाँ बाबा, हाँ, आप तो बहुत अंतर्यामी हैं। बाबा की जय हो। अबे चुप, इसीलिए तुम हवलदार के हवलदार हो गए। अबे छोटा बच्चा भी देखेगा तो पुलिस है तो पहचान जाएगा, हाँ? वर्दी जो पहने हो, काम पे ध्यान दे। बाबा जी, आपके गाड़ी का चालान कटेगा। वो कैसे बच्चा? आपका चार पहिया है और सीट बेल्ट नहीं लगाए हो, नंबर प्लेट भी नहीं है। अरे बच्चा, घूस दे के पुलिस वाले बने हो क्या? काहे बाबा? अरे बच्चा, हम भिखारी हैं, ये भिखारी वाली ठेलिया है। हम अपंग हैं और हम दबंग हैं, दबंग पुलिस ऑफिसर। हाँ, ऐसा है, 4-5 हजार रुपया दो, निकलो, नहीं मोटा चालान का सामना करना पड़ेगा। हाँ, लइ दे के मामला रफा दफा करो। हाँ, साहब बहुत अच्छे आदमी हैं। बच्चा, तुम रिश्वत की बात करते हो, हाँ, इसीलिए तुम्हारी तरक्की नहीं हुई और तुम इस इंस्पेक्टर के तलवे चाट रहे हो, गोरुआरी कर रहे हो। ए, तमीज से बात करो। तुम तो यार बोलो ही मत, तुम तो बहुत बड़े वाले हो। क्या? एल हो एल। लगता है अब इनकाउंटर इसका करना ही पड़ेगा। अरे बाप रे, झूठा चालान के चक्कर में इनकाउंटर, लगता है इंस्पेक्टर पागल हो गया है। अरे अरे साहब, देख के हमहिन लोग के निपटा देबा का? अरे बाप रे, पुलिस वाला पागल होइ गया बा। लागत है साहब सढ़ुआइनी के चक्कर में हमहिन लोग के निपटा देही। हाँ, ऐसा है, छुट्टी लेके चले चलो घरे। और नहीं तो का, पागल होइ गया है सढ़ुआइनी के चक्कर में।